तोरब हो। कैसे तोड़बे? कैसे ना, कैसे ना कैसे तोड़बे? नहीं, कैसे ना तोड़ब हो? तोड़बे कैसे? कैसे तोड़बे? कैसे तोड़बे? तोड़बे कैसे? तोड़बे कैसे? तोरब तो है ये। अरे, अरे भैया। नहीं, नहीं, रुका, रुका, पहले हमका का बतिया है? ठीक है, कह दे इनका। ओए, बतिया का है? रुका, बतिया का है? पहले रुका रहा तो, पहले हमका इनका समझे दे। अरे। कैसे ना, हैं? अरे नहीं यार, इंसानियत तो कुछ होता है, इंसानियत कुछ होता है, इंसानियत कुछ होता है। हाँ, का कहा चाहता तू, बतावा। का बतिया का है? ले, लकड़ी चुक गया है ना, तो घरो बोला जाब कि घूमत रहा था, रच के लकड़ी नहीं तोड़ पौतिया। बड़ी दिक्कत यह ससुर लकड़ी। कवन है यार, कई तोरई जुटा बा खेतवा हमरे। बतावा ले, कवन है रे? का बा हो? ई कहो तू काव करत ही? अरे लकड़ी तोरत ही। खेतवा हमार या, तू काहे हमें तोरत आ भैया? अरे भैया तोहार या त हमार ना होय। अरे तोहार कैसे या? हमार बा हुआँ तलक है। और तू यार ही में यार तोरत है, बिहान माटी बहुबे, परो के का जोताई देबे, अब ये सिस्टम केहे रहबे तू? हम कहत ही, हाँ। जब ले ई बटा ना आई ना, हाँ, तो बटा ना आया है तो? तब ले तुहू तोरा, हमहू तोरी। तो हमका बताया है कि तू चला आया है, तोरे अरे, तो हमरे लकड़ी ना है ना, हम तोरी कितना बड़ बात ना है ना, तो लकड़ी, लकड़ी से मतलब ना भाई, लकड़ी फकड़ी, एका लकड़ी फकड़ी सब एका बहावा ना। काहे ना भाई? मेहनत करे ही, तू तोड़ ले। नहीं, एमे हम ही न तोड़ब ना, तोहे दूसर को भले तोड़ ले जा, तोहका एमे तोड़े के ना है। जब तक कि जौन आटे बट न जाए, बटे का हमार बा हुआँ तक हवे है, तू हुआँ तोड़त हा, कहाँ तक, कहाँ तक है? अरे तो हमरो वहीं तक है, जहाँ तक तोहार है। एका नेकपाल से कहे के जब एकदम फाइनल हो जाए, तबे हमें तोड़े लकड़ी। हाँ। ना मैं नेकपाल बुलाइ ले, तोहका ज्यादा तकलीफ बा, न पाइ ले। नहीं तकलीफ हमका है, मैं तोड़े देब ना। नहीं तो हम तो तोड़ब। कैसे तोड़बे यार? नहीं तोड़ब हो। कैसे तोड़बे? कैसे ना, कैसे ना कैसे तोड़बे? नहीं, कैसे ना तोड़ब हो? तोड़बे कैसे? कैसे तोड़बे? कैसे तोड़बे? तोड़बे कैसे? तोड़बे कैसे? तोड़ब तो है ये। अरे, अरे भैया। नहीं, नहीं, रुका, रुका, पहले हमका का बतिया है? ठीक है, कह दे इनका। ओए, बतिया का है? रुका, बतिया का है? पहले रुका रहा तो, पहले हमका इनका समझे दे। अरे। कैसे ना, हैं? अरे नहीं यार, इंसानियत तो कुछ होता है, इंसानियत कुछ होता है, इंसानियत कुछ होता है। हाँ, का कहा चाहता तू, बतावा। का बतिया का है? तू अपने मन का करबे? बतिया का है भैया? भैया हो, सुना। हाँ। ये कहो गिरा गिरा मारे? हाँ। नहीं, नहीं, नहीं। बतावा तो हाँ। का बतिया का है? बात ऐसा है भैया कि इनके यह बगले इनहुक बा, हमरो बा, हैं, खेत। कहो हम अपने में तोरत ही, कहत ह नहीं हमरे में तोरत ह, हैं? और हमरे आटे यार। ज्यादा परेशानी है तो नपाई ले। नपाए वाला ना, देखा तोरे ना देब, तू हट जा, हियाँ भाग जा। नहीं, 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 कुछ नहीं। नहीं, कैसे ना तोरे देबे हो? कैसे ना तोरे देबे हो? कैसे ना तोरे देबे, हैं? कैसे ना तोरे देबे? कुछ चीज दे यार। रुका। तू अपन लड़का मरा रुका रहा तू। हम पुलिस लाओ, यस, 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 तू ना मानबे। पुलिस लाओ तो। रुका रहा। हम पुलिस लाओ तो। यस ना मानबे। रुका रहा। नहीं, नहीं, पुलिस लाओ, हाँ। पुलिस। रुका रहा। मान लो, नहीं, नहीं, अरे, पुलिस, पुलिस लाओ तो यार। हाँ, समझ। पुलिस लाओ तो, पुलिस लाओ यार। रहे दे, हम खुदे पुलिस, हम हाँ, बुला ले, बुला ले। हम खुदे बुला ले। बुलावत है। बतावत है। जब तोहका कहे हम कि जब बट गया तब हमें आया। अरे भैया, तो आज एक कि जौन आटे हमें जब फाइनल होइए तबे तोरे आए। आज तू बिहावा तोरत हा, बिहान में माटी बहवाई देबे। बहाव, बहावे। समझबे ना तू? नाही हो। रुका रहा, हमें फोन करके बताई तो। हाँ, कह ले। यार, पुलिस बुलाए कहो, मतलब, अभी आपस में मनौता आटे की जोड़े सेटलमेंट कर लिया। नहीं, नहीं, बुलावे दे, बुलावे दे। कोर्ट के जा भैया, तोरे नुकसान होए। अगर करे चाह तो कह ले भैया, तो मर्जी आटे, हम तो चरवा गाँव आई। यही भाई चरवा, हमका पता है कि बांध 86 बीघा तालाब आई। और एमा जो ना केहू ना जे जहाँ जो तो आओ, जो वो तो हाँ। तू बतिया सही कहा था, जौन कहा था। क्यों फायदा ना हमारा है ना नहीं। लेकिन नहीं, नहीं समझिए ना, मैं समझब। ओका बिना पुलिस आई है, ओका समझाई है। ठीक है, बुला ले, बुला ले, बुला ले। बुला ले पुलिस। बुला ले। अब भाई चार डंडा तुमका मारियो, चार डंडा इनका मारियो, ले जा, बंद वही बुला दे यहाँ। वो जा था। हे भाई, हे, वो नंबरवा कितना पुलिस हो गए? 112, 112 है, हम बता देते हैं। हाँ। बतावत ना है का, तू जानता है, क्यों बताऊबे ना करे? 112 है। 112 बता, कहा भाई, नंबरवा बताए, बताऊ दे ना यहाँ। 112 है। बुला ले, बुला ले। नहीं, तो सीएम ने बताई, मैं उन्हें ये बात हुई है। 76 है। अबे घंटिये ना जाती है, का नहीं कहाँ बिजी रहत है। अरे बिजी आए तो भैया, देखा लड़ाई झगड़ा में लड्डू ना फरता। नाही भाई, हम मानब ना, बिना पुलिस के आए ना मानब। चला बुला लेते हैं भैया। हेलो। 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 हाँ साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे हम यहीं से उधर चनहवा के तलौना से बोलता ही। यही हमरे एक जने भाई हैं पट्टीदार के। हाँ, हाँ। वो जौन आटे बड़ा झंझट के यहाँ खेते में आए कि जौन आटे बेहावा आज तोरत हैं, बिहान माटी बहवाए देइहैं, पर जोताए देइहैं, और झंझट के हैं यहाँ, यहाँ मारत पीटत हैं हमका। अच्छे काम कर रहे हैं। आए के, हाँ, आए के देखा था का? अच्छे काम कर रहे हैं, उसको पटा रहे हैं, क्या बुरा कर रहे हैं? अरे तुहूँ वैसन बोलत हा साहेब, पटावत हा का, जो हमरे कहे में, अपने कहे में पटावे ना, ओकर ना पाए। अच्छा, ये कहाँ का मामला है? यही चनहा आटे जमुआ के। अरे चनहा जमुआ, तीन जमुआ लगता है। अरे यही खान जमुआ चलावा, चनहवा पूछ लेबा, जमुआ पूछे तो कौनो उहे ना आया है। वही हेडवर्क लगे आ जाए संत नगर, वही ऐसा है, मारपीट नहीं करना, हम लोग आधे घंटे में पहुँच रहे हैं। हाँ, आवा ना है तो हमका पेल के मारा भाई। हमार बतिया कराए दे भैया, हमार बतिया कराए दे। काहे बुलावत है, काहे बुलावत है यार, बतिया कराए दे यार, ले ठीक है, तू बतला ले, बतला ले तू। हेलो। हेलो। हाँ, नमस्कार सर। नमस्कार, नमस्कार, कौन? अरे सर, मैं नरेंद्र शर्मा बात कर रहा हूँ, मेरे गाँव की बात है, हमारे पड़ोसी हैं ये लोग। हाँ, हाँ। ये लोग लड़ाई झगड़ा कर रहे हैं ना, तो हम चाह रहे हैं कि अब इसमें जो है बस कोई खास बात नहीं है, वो बेहया होता है ना, बेहया। अरे बेहया है तो क्या करें हम, जब फोन कर रहे हैं, लड़ रहे हैं तो आना ही पड़ेगा। अरे सर, हम समझ जाइए, चलो कोई नहीं, बुला रहे हैं तो आ जाइए आप, आइए, फिर मामला जो है रखो, रखो, आ रहे हैं अभी हम लोग। ठीक है, आइए, आइए। हवलदार, देखो यार, कौन फोन कर रहा है इसको, देखो। देखिए सर। देखो, कौन फोन कर रहा है। हाँ? एक मिनट, एक मिनट, उठा रहे हैं। हाँ, हेलो। साहब, ये तो जमुआए खानपुर कहाँ पड़ता है? वो अपने नहर के पास पड़ता है, और कहाँ पड़ता है? अच्छा, अच्छा, ये जो नहर है इसके साथ ना? अपने नहर ये जो है पास में, बोल रहे हैं दो पार्टी मारपीट कर लिए हैं। अरे, लकड़ी उकड़ी कौनो परेशानी है उन लोग का? चलो देखते हैं ना क्या मामला है, नहीं मारपीट कहीं होली आ रही नजदीक ना। हाँ, ठीक। क्या मतलब है, चलो देखते हैं। ला साहब, मोबाइल लिया तो, पकड़ा चली। चलो देखते हैं अब। यार, यही कतौ तो बताए हैं, तलौना तो है यार। कोई आदमी नहीं दिख रहा है यार। नहीं, ये दिख रहे हैं दो तीन आदमी, यहीं चलते हैं। चलो यहाँ पूछते हैं, आओ। आओ, आओ साहब, आओ जल्दी आओ। तू मनबे ना हो, कहो। नाही हो, ना मानब। ए, तुम्हें सब यार फोन के रहा हो, हैं? हेलो, रुको, रुको। हाँ, हम ही फोन के रहे हैं। क्या बात है? बतावा, हियाँ से हुआँ। ठीक है, ठीक है। अब हियाँ से हुआँ तक हम आए आटे, अब ये आए, हियाँ से हुआँ तक हम आए चका। तो? अब ये हमें बेहावा तोरत है का साफ करता, हमें माटी गिरवाई है। अरे, बतावा। नपवाए को आया है, कैसे काम कर रहे हो? अब ऐसे अंदाजुए पेला था ये। हाँ। और कहे मनते ना, कहा था, हम आए, हम आए। हाँ, कैसे है? यही एनहु का है, हाँ। यही हमरउ है। हाँ। हैं? हम अपने में गिरा, बेहावा तोड़त है, कहत है नाही हमरे में बा। कहो मारेन हमका गिराए के हियाँ। ऐसा है। हैं? इनका कहे नपाए ल्या। कहो नपाए कैसे, जब हमारे हुआँ तक है, हम बतावत है। एक मिनट। हाँ। तुम्हारा खेत कहाँ है? वाह, वाह साहब। तुम्हारा खेत कहाँ है? हमारा यही है, हमरो। तो यार, तुम्हारा खेत ही है, इनका खेत है, एक बात। अब ढेर दिन से हम एक बात है, अब इनका बताए दे हैं एक बार। नमस्कार। अंदाजुए। नमस्कार सर। नमस्कार। मैं बताता हूँ, मैं तो यहाँ चरवाहा हूँ, मैंने देखा। अच्छा। ये जो है बेहाया तोड़ रहा था। अच्छा। ये आए, मारना शुरू कर दिया इसको, बहुत बेरहमी से मारे इसको। अरे तो मारब ना हो, हमरे खेतवा में बेहावा तोड़िहे तो मारब ना। अरे यार, तहार खेत आए, 86 बीघा तालाब बा, तोहरे के लाए ना, हमरो आ, तोरे बाप का ना होए। हुआँ तलक हमार है। कहाँ ठीक है, सुना। हमार 10 बिस्सा है। एक मिनट, एक मिनट सुनत जा। दुइ रोज होली रह गया है। और शांति से जात जा घरे, आपन होली मनावा। अच्छा। एका नेकपाल बुलाए के नपवाए ल्या और लड़ा ना। उहै हम इनका कहित है। कौनो गलत कहत है? उहै इनका कहित है कि एका नपाए ल्या तब हमें काम करा। जहाँ तुम्हारा होए तो कोई बात नहीं, होली है कल, होली बीत जाने के बाद अपना बुलाइए, अपना काम ठीक है, नपा लिए। नेकपाल बुला के नपवाए ल्या ना तो लड़ाई चली है ना। हाँ, मारपीट अब लड़ाई झगड़ा करने से क्या फायदा? अभी देखो सर आए हैं। पुलिस चक्कर में पड़ोगे, गांड मारी जाएगी, सीधी बात। ठीक है, पुलिस चक्कर में पड़ो भैया, नहीं गांड मारी जाएगी। तो हमारे खाने में इंसान हो आप लोग। हाँ साहब, बहुत गरीब मनई है। बस। अरे तो ये साहब, ये तो बतिया में से कहीं नपाए ल्या था मेरे को। देखो कुछ ले, देखो मामला निकल रहा है तो। अरे नहीं, नहीं, ऐसा बात नहीं है। हम लोग सर, आप नया नहीं, नहीं, ये ऐसा काम नहीं, सरकार बहुत टाइट है, हम लोग लेते देते नहीं है। कल से शिकायत नहीं आना चाहिए, नहीं तो देख रहे हो, एक एक हाँ, नहीं, नहीं, नहीं साहब, पड़ेगी, नहीं साहब, नहीं। दोनों जने सुधर जाओगे। हाँ, हाँ। चला साहब। जा। जानता है? जा। ए, दोबारा झगड़ा हो के ना चाहिए। अब नपाए ले हा, तबे में काम के हा। हैं? हाँ, तो हम ये लकड़ी कौन तोड़ा था? कहे कि नपाए लिया। या नहीं तोड़े, बतावा। लकड़ी कौन तोड़ा है? मैं तोड़ा था। तो समझ के तोड़े के रहा ना। हाँ। अरे साहब, मेड़ रहा, तालाब भरा, मेड़ बह गया। अरे ठीक है, मेड़ बह गया। 86 बीघा तालाब है, आदमी कहाँ पे एक मिनट, आप शांत रहिए, लकड़ी नहीं ले जाओगे, ठीक है? मैं यहाँ का गाँव का हूँ, मैं प्रधान, हमरे गाँव का हैं साहब, प्रधान जी का हूँ। ये मात्र हमका देखन चलान छोड़ावे। अरे ठीक है, पूरी बात नहीं जान रहे हैं। नहीं, ये तो भाई अच्छा बात की बेचारा, कोई मर रहा है, छोड़ा लिए, तो अच्छी बात है। अबे, चल। वो हमका मारत है, छोड़ावत है, कहत है, हट जा। दोबारा लड़ाई नहीं होना चाहिए, लकड़ी कोई ले नहीं जाएगा, जब तक नप नहीं जाएगा। ठीक है, नपाए ले हा, ओकरे बाद, होली के बाद नपाए ले, ओकरे बाद फिर ठीक है, साहब, चला। चलो साहब। चला। जा, नमस्कार। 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 अच्छा, हम लोग भी बताओ, छोटी छोटी बिहाय के लिए लोग लड़ाई कर रहे हैं। सारे चूतिया गाँव वाले इतने साले कैसे होते हैं यार? अरे साहब, लड़ रहे हैं। हाँ, कमा जइहें ना, छोटी छोटी चीज के लिए लड़ाई लागा सन। अरे यार, सरकार ने गैस दिया है, सब फ्री किया है, साले क्या बेहद का दिक्कत है? अरे का करबे, जेकर लड़ाई नहीं किया है, तो वो लड़ी हैं, चाहे जितना उनका सुविधा दे दिए सरकार, जानता है? सरकार का आजकल हर चीज फ्री कर रही है, राशन भी दे रही है, गैस भी दे रही है, और क्या दे, अपना घर से हो? ना, ना। घर भी दे रही है, और क्या दे सरकार? अपना सबको तो आफत मचाए हैं। फोन रे, 12 नंबर डायल कर दिहन बस, देख के आना, नहीं गिर जाओगे।